कि ऐसे पचासन गाँव घुमाए डारे हो, और जौन है कि कहूँ भैंसी महन आला बहावत ही, कहूँ बेला बहावत ही। अरे यार, तो यार, ई राता हो कि पहाड़ हो, जौन है कि अरे बहुत बाबू, डर लाग चुप रहो, अपन काम करो यार, चलो। लागत है हमार बियाह देखे आए हैं। तो बप्पा तहीं तू कहार कई बात करत रहे। चली देखी का होत है। नहीं, अबहीं ना। चाचा नमस्ते। अब बताई यार, ऐसे कौनो गाँव नहीं बचा कि जौने गाँव तू हमें भैंस न हरुआयो अरे यार, तो हम का करी यार, डंटारे तू। अरे तू पहले उतरो तो बताई, हम तो बीच दिन के ये खड़ंजर साइकिल नहीं चलाए पाई थे, ओकरे बाद में बाद अब को हाँ, तो एका छोड़ा दे, छोड़ा दे। अरे, गिरबो मर जाबो यही और जौन है कि ऐसे पचासन गाँव घुमाए डारे हो, और जौन है कि कहूँ भैंसी महन आला बहावत ही, कहूँ बेला बहावत ही। अरे यार, तो हम का कर जाओ, जकर भर को क्या कर जानो? कहूँ टनकुआर है, और ओकरे बाद में तू इतना बड़ा वस्तु अपने आप का बहुत बड़ा नेता मानत हो, और एक ठो भैंस ना हेरवाए पायो। अरे यार, तो तार हम भैंस हेरवाई नेता हो। अतरे दिन में एक ठो भैंस हेरवाई दियो। अरे तो यार, अब की बताई ना है, अपन समलखन भाई की रुद्रपुर में भैंस है। तो और रखा जाए। वह चलो मर्रा भैंस ही बढ़िया। वो तो ठीक कहा था। हाँ। लेकिन चलो, जौन कहे तो हम चली से रुद्रपुर में देखे ली थे। हाँ। कि कस भैंसिया ही। अच्छा, अच्छा। और जब कहूँ ना खरीदवा पायो, तब तुहूँ का हम अरे यार, तो हम अब का बताओ? अच्छा, चलो देखा तो पहले हाँ, तो यार। चली तो है, है, चलो, चली थे। तो? हाँ, चलो। बताओ, इतना दूर होइगा, कतना दूर रुद्रपुर होइगा यार? अच्छा, तो एक काम करो, अब सही कहा, तो कहाँ तक पैदल चल, बैठ लियो। बैठ लियो। बैठ लियो, बैठ लियो बच्चा, बैठ लियो, देखे, देखे है थी ना लदी लियो, मने, उठाओ, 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 उठाओ। अबे साले। उठाओ, उठाओ। उठा, चोटाने तो नहीं? नहीं। चोटाने तो नहीं? बस यार, करेहिया टूट गया है, बस। अच्छा, तो चोटाने नहीं है। चोटाने नहीं तो चलो। ऐसे तैसे मैया नहीं के पटक दिया, और कुछ ना, तोरे बुढ़ापा पर धिक्कार है। अरे, तब बूढ़ पुरनिया है तो हम करी का सा नहीं के, चोटिया नहीं के। अच्छा, यह काम कर, आ मुरहा, तू आगे बैठ के बताई। पीछे, अरे, पीछे तू वजन। ना पटका यार। अरे, तू बैठ, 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 पटक ना। बढ़त नाही रे। अच्छा, तू बैठा रह, पैदल ले चले। अरे, देखो ना, तो पटक हाँ, नहीं, नहीं, ये सब क्या देखना पड़ रहा है? पैदल ले चले। अच्छा है मैं अंधा हूँ। चल, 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 चलो यार। चल, तो यार, तोरे, ये हमरे साइकिल में आज हवा ना आए है। अरे यार। और दूसरे में इतना घाम है। अरे यार, डंटारे, आज इतना पसीना आई गन, प्यास लाग गा कि का बतावा। चलो, कहूँ दुई घूंट पानी पियाओ, नहीं तो प्यासन मर जाबा यार। बात तो सही है, बात तो सही है। हाँ। चलिए, चलिए, तो हाँ। गाँव रुद्रपुर क्रॉस कर चुके हो, वहीं कहाँ उनका घर है? अरे जानो, आई गवा गा यार। आए, ऐसी जानो, कोई मिलते ना है, मनई मानुस। काहे परेशान होत बा? काका खड़ा है, पूछ लीन जाए। अच्छा, ठीक है, ठीक। काका, अरे उनका घर कहाँ खेपई के बताई दो भैया। यही ओरिया है दादा। अच्छा, अच्छा, अच्छा। काका, खेपई घर है, हरिये तो बताई। हरिये बताई, हरिये, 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 हरिये। चलो, ठीक है। चलो। चलो। ए यार, ई राता हो कि पहाड़ हो, जौन है कि बहुत डर लाग जाए। रहो, अपन काम करो यार, चलो। अरे, तू तो हाथी का बैठा हो, धक्का हम मारी थे, अब का तो झापी जाई बैठा अरे, तो भैंसिया तू खरीदबो मुर्रा की हम खरीदबे? वो तो ठीक है। हाँ। चलो, ठीक है, चलो। हाँ, चलो। अरे यार, पियास लाग गा हमरे यार, चलो, चलो। यार, आई गवा। हमार गटई सूखी गया यार। आई गवा यार, गुजरी के ये हो घरा का? हाँ, हाँ, हाँ। हाय भाई हो, तू सब है, और नेक्स्ट शनि, बढ़िया शनि, अबसी बढ़िया दाम कौड़ी। हम जानी है, आशा है कि जैसे चलो, आई गवा। भैया, खपई तोरे नाव है? हाँ, हाँ भैया, हमारे खपई नाव है। अच्छा, अच्छा, अच्छा। भैया? हाँ भैया। कहाँ रहे हो? पाँव लागी। भाई आजू, भाई आजू। मने जान ना पहचान, अब तुरंत गोड़े फाट पे रहे हो। अरे यार, बुजुर्ग मनई है, पैलगी करो यार तू, तू कौन वह पुरानी वाली बुद्धि तू लिहा रहा यार। तो भैया, हलिया बताओ, कहाँ आए हो रहा? अरे, अरे भैया, ये बताओ यार काका, हाँ। कि कहाँ भैंस बिकाती का? भैंस, भैंस तो बिकाते ही। हाँ, हाँ, तो वह देखा है ना। भैंस देखा है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो अब चलते हैं, बैठो कहीं, बैठो कहीं, देखा जाए। चलो, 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 बात, बात कही हुए। अरे, ठीक। कुछ तय टुकार हुए। उतर रे, तू अब लदा रहते। ए, रुको भैया, कुर्सिया हम ले आई, तो बैठो सब है। हाँ, ठीक, तब तय, तय टुकार हुए। ठीक, ठीक। नहीं, नहीं, ठीक कहा था। भाव का हो? हाँ। व्यापारी तो लंबा चौड़ा लागत है। लाओ, कुर्सी लगाई और जितने सेवा सत्कार कैले जाब, उतने दाम कौनी दे हैं। आओ भैया, चलो बैठो, बैठो। चलो, चलो, चलो। चलित तो है, चलो, चलो। आओ, आओ, या कुर्सी पे बैठो, बैठो। अरे, बहुत आराम मिला। तब अच्छा। कुछ तय तुकार हुए? हाँ, काहे ना तय तुकार हुए। लागत है हमार बियाह देखे आए हैं। तो दत्ता, तहीं तू कहार कई बात करत रहे। चली देखी का होत है। नहीं, अबहीं ना जाबे, अभी हियाँ रे कहूँ सरभंड ना होइ जाए। तू ये हवरियन बिचवा में आ बैठो। चल रे, तू वहाँ चल। काहे ना, काहे ना? हाँ, तू बैठो। तो बताओ कुछ निगाहे में का है, दुकान का दाम वाम कस का लागत है? हाँ, तो का तैं तू कार्य करत हो, कतना धन लेबो? भैया, नजरिया में आपके का लागत है? नजरिया में तो हमरे ठीक ठाक लागत है, दाम बोलो। दाम बोली? हाँ। अब दाम, भैया, आपके नजरिया में का लागत है? ना, हमरे नजरिया में ठीक लागत है। हाँ, हाँ, ठीक लागत है। अब तो देखो, तहार धन हुए, हाँ। अब तू ही बताओ, तवन कहाँ मान लेन जाई हम लोग। हाँ। अब ठीक है, तो मांगे तो हम 1 लाख मांगी थे। 1 लाख। 1 लाख मांगत हो? ना दे मिली। हाँ? ना दे मिली। ज्यादा नहीं मांगत हो? अब हमार धना हुए, अब हम जौन मेर पालन पोषण है, तो अच्छा, अच्छा। आपन हत्था जगन्नाथ है? ऐसा कुछ नहीं है। हाँ। हम काहे मतलब जौन पालन सेवा बदा जौन किहन, हाँ, हाँ। तो वाकई आपन मांगित है। नहीं, नहीं, बतिया तो तहार सही है। लेकिन एक चीज कहा, भैया आए हैं, हाँ, हाँ। और तहार लोग के हाँ, हाँ। थोड़े मतलब व्यवहार हमें ठीक ठाक लागत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो तू अगर चाहत हो तो तुम्हें एकदम 80,000 रुपया दे दो, तू लेके चला जाओ। लागत है बप्पा, मेरे दहेजवा के बतिया करत है। 80,000 रुपया पइबे, पड़ोसी न पाइन हुए ससुरी के यहाँ, देखा जाई अब की आग लगाइब। तो 80,000 रुपया में से कुछ कम ना करबो? 80,000? हाँ, हाँ। 80,000 में से हाँ। जब चवन्नी ऐसे गिर गा, हाँ, हाँ। तब ऐसे उठाए जुझ हाथ हम धइ लेबे। कसम खाए है? हैं? हाँ। कसम खाए के सौदा करत हो? कसम नाहीं खाए के सौदा करी थे। हाँ। 1 लाख तुम्हें बतावा रहा कि नहीं? हाँ, हाँ, तो डायरेक्ट तोरे सबके व्यवहार पे हम 20,000 छोड़ दिया। अच्छा। अच्छा, अच्छा। का तो तोरे कुछ समझ में आवत है? अब जवन तू बताओ, तवन हम कह दी, इनसे अब कम कह दिए। हाँ। हाँ। अरे, हम कह रहा कुछ और। 5,000 की 10,000? अरे, 5-10 हजार ना, कुछ और। अरे, कहा हमार मान लियो, 65,000 एकदम। देखो भैया, हाथ जोड़ निवेदन है, जैसे आए हो है वैसे चला जाओ। अब ना हो पाई, हमसे ना छूट पाई। अच्छा, चलो, छोड़ो सारे कहन बात, धन इनका अच्छा है। अब तालिस कहा जहाँ घपतालिस होई, और का? चाचा नमस्ते। चाचा नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। चाचा, परेशान ना हो, 80,000 के मारो गोली, हम दहेज कुछ ना चाही। अगर हमें तू 80 पैसा दे देबो ना, तो हम तोहरा बिटिया खूब बढ़िया से रखबे चाचा। और हम चौका लगाए ली, बर्तन मांज ली, उनका बिस्तर पर खाना देब चाचा। बस, तो प्लीज चाचा, बियाह कर दो अपने बिटिया के हमसे। कौनो मेरा आए हुए पहला चक्कर बियाह लेके, कह देते हो चाचा, हमार तो बहुत नीक रहा। तब ई सब पगलान वगलान तो ना है, मुँह तू भैंस देखे आए, नहीं तो जानता कि बियाह देखे आए हो। अरे, हमहू लागत है दंडारे चाचा, हमार नाम गबद्दू है चाचा। सार नहीं के बियाह देखे ना आए है, भैंस खरीदे आया है। ससुरी कहीं हम कहाँ फंस गए? ये हम का बोले सारे कहाँ पहुँच गए? ल्यो, बियाह हम यानी बियाह देखे आए हैं। अबे चोदी बाप तो बकलन, लड़का तो लकलन, एकरी ऐसे तैसे में, ये तो फजिल्ला जानकारी ले ली, अरे यार। जानता बियाह देखे आए हैं। अरे, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। अरे यार, जनता रे बाप तो बकलंद है। अरे लड़का भी बकलंद है साला। अरे चलो बड़ चोदी। चलो, हैं? ए चाचा, कह दे बियाहवा। ए चाचा। सार नहीं का, हुआँ कहाँ जात है? वो कुल भैंस खरीदे आए रहा, हमार उहो बेकार हो, भैंसियो ना अरे बिकाई। दादा रे दादा। ये हम नीचे। हम जानते हैं, हमारे बियाह देखे आए हैं। चलो, अरे तोरे दादा रे दादा। पूत पाए के हम भारी पाए, सब भारी पावा। अरे चलो। दादा रे दादा।